वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे, एक महीना मुलाकात भय होइए, अब हमसे रहि ना जात बा, मन कहत बिहान फिर आई, तोहसे मुलाकात कइ लेई। ए चाचा, एक ठे बिस्कुट दे तो। ला भैया। अरे का करी, लोग लिहाज के हम लाज करत है, नाहीं त हम तो तोहें अपने घरे रख लेइत, कवन दिक्कत रहा है। ला भैया। 5 रुपये वो वापस कर दा। अरे देत है भैया, का इतना का थे यार। अरे एक ठे के रहा का है, रुका बतियावत है हो। का सोनू, कहाँ जात है यार? गए रहे दुकानी बिस्कुट आने यार, हमार मामा आएन पानी पिए बदे। तोहर मामा आए हैं? हाँ। हे भाई, चलते हम लोग कुछ खियाते। पागल भाई है का सारे, हम खिया दे? हे भैया, चल खिया दे। अरे सारे, जो अपन पैसा का हम काहे खिया दे? पैसा ना बा तबे तो उसी कहा थे, चला कुछ खिया दे भैया। हमरे पास खाली 20 रुपया है, 10 रुपया हमार बाबू दे रहे, 5 रुपया बिस्कुट ले, 5 रुपया हमारे बाबू लौटावे खो। ये 20 रुपया दे दे, हमने जाके कुछ खाए ले। अच्छा, हम चूतिया ही, तुम्हें 20 रुपया दे दी खाए बदे? यार भैया, चल खिया दे। 10 रुपया देब खाए बदे, 5-5 रुपया तू नहीं खा ले। हाँ, लावा 10 रुपया। हाथे में ना देब। हैं? चलत है दुकानी पे, 20 रुपया देब, 5-5 रुपया खा ले, 10 रुपया हमारे वापस आई। चला। चला। देखा समधिन, तू हमें मने मत करा, हमार जीव ना मानत बा। आज सांझे काजू बादाम लेके आई, तोहे देब, खाए पी के मोटाई जाबू तू। चाचा, ये पैसा पकड़ा, इन्हें जौन खइया ने खिया दे तो। ठीक हो। हम बाहरे खड़ा है, हमारे लायक 10 रुपया दे दे। एकदम से दुबराई हो, तोहार भला होए। नमकीन दा दुई ठे। अच्छा। अरे एक ठे ग्राहक आई बा, नमकीन मांगत बा, उहे नमकीनिया देत है, तब बतियावत है तोसे। पैसो दे दे। हैं? हाँ, हाँ, तू चिंता मत करा, हम एकदम ठीक है। का रे जुगनुआ। हाँ। सोनुआ 20 रुपया देहस बुढ़वा के, बुढ़वा 10 रुपया के नमकीनियो देहस, हमने 100 रुपया वो दे दे। हमें लगत हो ना, बुढ़वा फोन बतियावे चक्कर में भुलाई है। एक काम करा, 50 रुपया तू ले ला, 50 रुपया हमें दे दे। जौन सोनुआ के 10 रुपया देवे खा। चला सोनुआ से कह दे, 90 रुपया वापस कह दे, 10 रुपया अपन काट ले। चला। चला। हले 100 रुपया, अपन 10 रुपया काट, हमें 90 रुपया दे। का रे सारे, अबहीं तक तूने के एको रुपया ना रखा, कहाँ 100 रुपया आइए? तै बुढ़वा के 20 रुपया दे, बुढ़वा फोन से बतियावत रहा, हमने के 10 रुपया के नमकीनियो दे, 100 रुपया वो दे दे। तोने सारे चूतिया है का, गरीब दुखिया के साथे ऐसे कइया ला सारे, उनकर पैसा वापस कर, उनकर आत्मा दुखी होई साले। तै ढेर ज्ञान मत दे, अपन 10 रुपया काट, हमें 90 रुपया दे दे। चल साले, पहले उनकर पैसा वापस कर। समधिन, तू हमरी के यहाँ आए 4 दिन रही का गऊ, अब चली गऊ, हमार जीव यहाँ ना लागत है, दुकान उकान बंद कइ के आई हुई रही का हम। ए चाचा। का भैया? ये कैसन 100 रुपया देते हैं? ए भैया, हम फोन बतियावत रहे, भुलाइए, कै रुपया देहे रहे है? अरे मर्दवा, इन्हें 10 रुपया के नमकीन लेना है, तो हम 500 नोट दे रहे, तुम्हें 490 रुपया लौटावे चाहिए ना। अरे सारे चूतिया, हमसे कहा थे गरीब दुखिया है ना, अपना ये 500 रुपया ठगत है। अरे सारे, जब तूने ठगते रहे तो बढ़िया ठगे चाहिए ना। अच्छा भैया, 100 रुपया तोहे दे, 390 और दे दे। हाँ चाचा। तनी समधिन फोनवा होल्ड कराता हो। दुकान उकान तनी ध्यान दे रखा, ग्राहक साथे ऐसे थोड़ो कहिया चाचा। अरे भैया, तनी बतियावे लाग रहे। ला, 390 रुपया बा।